यह आदमी का कौनो परवाह ना है, ऊपर से गैस बाटला खतम है। ए, बाटलवा खतम होइगा, भरइबो कि नाई? बाटलवा खतम होइ गए? हाँ। ई बताओ भाई, 15 से 20 दिन भय भरा के लेके आए, इतना जल्दी कैसे खतम कर दिए? नीक नीक खात हो तब खतम नाई होई? नीक नीक? हाँ। ई कौन चीज तू नीक नीक बनावत हो? हमें लागत है ना कि तू खाली गैस वैसे चालू करके छोड़ देती हो और जानबूझ के कुल करत है। अच्छा। हाँ। तू तो जात हो दुकानी दुकानी पे, खात हो होटल होटल पे, आ हम घरा रही तन तो हमरो तो मना कहत है कुछ खाए का। एक ठो लड़का है रोत, कब्बो दूध गरमावे के परे, कब्बो कुछ बनावे के परे, कुछ बनावे के परे, तब लागी नहीं गैसवा? ये बताओ कि तोर मकसद का है? हमार मकसद यह है कि जाए बाटला भराए लाओ, अगर बाटला नाई भराए के लइके अइबो, तब फिर तू देख लिहो, देखो काव लिहा हन। यह तो पाए ही डरवावे धमकावे के। रुक जाओ, हम भरा के लेके आई थे। और तुम्हें पता है ना कि कितना महामारी चलत है। देखे थे, अगर कहूँ मिला तो ठीक है गैस बाटला, और ना मिला तो तुम्हें चूल्हा पे खाना बनावे की जिंदगी। हम चूल्हा में नाई बनाई पाई, धुआं लागी, जानत हो कि नाई? चूल्हा पे नाई बनाई है, बनावे के परी, वो तो कैसे ना बनेबो, वो तो पता है हमें। हम बड़बड़ात का हो बगैर फालतू का? बड़बड़ाई थे ना, हम जाई थे लेके आई थे भराई के, और ज्यादा बोल ना, ठीक है? ज्यादा बड़बड़ाया ना, भराई के लेके आना, हम नैहरे चली जावे का सोच लिहो। यह तो धमकी पाए हो, नैहरे चली जाबो, जानत हो कि निहत्था होई जे, कहूँ खाए के ना मिले का। कौनो बात ना है, हम भरा के लेके आई थे, ठीक है? आज तो बहुत गैस बाटला बिकान यार। ऐसे महामारिया ना 10-15 दिन गैस बाटला वाला और चल जाए तो हम तो राजा हो जाब यार। एक का डबल बेची थन और हमरे ही से लगा सबके कमवा लागत है, हमरे पास बाटलो है यार। हम तो राजा हो यार भैया, कसम से मजा आई जाए यार। 10-15 दिन और ऐसे चल जाए खाली बस गैस बाटलो कमवा हमार। साला ऐसन दिन आई जाई, बताओ, पता ना रहा। हाँ, ये ऐसन दौर कि मने गैस बाटला नहीं मिलत है। ये तो हो गया है लॉकडाउन। जैसे लॉकडाउन एक बाजी लाग रहा, महामारी रहा, वैसे अब गैस बाटला की महामारी है। ये नहीं किया है सहारा बाबू, देखी थे ब्लैक में यहाँ मिल जाए तो ब्लैक में यहाँ ले ली। ए दुकानदार। का हो भैया? अरे दुकानदार भैया। का होई गया? एक ठो गैस बाटला दे दियो तो। गैस बाटला दे दी? हाँ। हाँ, दे दी थे, रुको। देखी पहले है कि ना यार। अरे ये मेर ना कहो भैया, एक ठो चाहिए हमें बहुत अर्जेंट, आज हमरे घरे खाना नहीं बना है। अच्छा, अच्छा, ठीक है, देखी थे, रख दो पहले, लेकिन रवा रखो। हाँ, रख दियो, बताओ फटाक से। हाँ, बैठो तो बैठो। बहुत परेशानी है भैया, का बताऊँ। यार, हमरे पास एक ठो गैस बाटलवा है, अभी कहा तो भैया, हमें बहुत जरूरत है यार गैस बाटला के। लाओ, एका हम ना दमवा चढ़ाए के बताई, 3000 के बेचे रहन, एका 1000 और ज्यादा बताई दी, 4000 बताई दी। लेक हुई लिए हैं सर, इमरजेंसी तो है ही है, लेके यहाँ चलो बताई थे ना हम। हाँ भैया, गैस बाटला है, मिल जाए, कै ठो चाही? हाँ? एक ठो। एक ठो चाही ना? हाँ। भैया, रेटवा तनी ज्यादा है। कितना भैया? बहुत, कलिया 3000 बेचे रहन कलिया हम। हाँ। तो आज रेटवा फिर से बढ़ गए हैं। कितना? 4000 रुपया हो गए हैं। 4000 रुपया? हाँ। अरे बहुत, बहुत महंगा बताओ तो, कम लगाए के दे दियो। बहुत कम उम तो नहीं हो पाई, आपका लेक हो तो लियो बहुत। ठीक है, मेरे पास एक ठो बचा है खाली। तो यार, यस मने दिन आए गए तू कि ना लेबो, लिए वाले बहुत हैं। हाँ, हाँ, वो तो जानी थे, तब तो अंगिरात हो रहा दियो भैया। हाँ, तब जाओ, जाओ और कहो। नहीं चाहिए भैया, हम गैस बाटला, कहूँ और देख ली थे, बहुत हाँ, तू देख लो, जाओ। तू अंगिराए लागे हो ये साइत ना, अभी तक नहीं बिकात रहा, माछी मारत रहे हो, अब थोड़ा महामारी हो गया। जाओ भैया, सस्ता जहाँ पाए वहीं ले लियो। ठीक, ठीक भैया। हाँ, ठीक है, जाओ। बहुत दुकान पड़ा है। ठीक। बताओ, सारे कहीं है, इतना भाव चढ़ गए है, 4000 रुपया गैस बाटला गए। अरे सारे, मतलब, बनाए ली नहीं धंधा एकदम से। ये हुए लूटे खाए के बिजनेस आए, कौनो चीज के महामारी हो जाए। ये दुकानदार वाले की दुकान तो है। ए दुकानदार। हाँ। यहाँ आओ यार। हाँ, बताओ। अरे भैया, गैस बाटला चाहत रहा, मिल जाई? गैस बाटला तो नाय है। नाय है? हाँ। अरे बाबू, बड़ी उम्मीद लेके आ रहे हैं, एक ठो दे देते हुआ तो गैस बाटलवा। जुगाड़ लगाए मिल जाई। हाँ। लेकिन ओकर 10,000 रुपया लागी। कितना? 10,000। 10,000 रुपया? हाँ। अरे भैया, काहे इतना जुर्म करत हो, बताओ। वह दे एक जने 4000 में बेचत हैं, गैस बाटला मिलत रहा 800, 900, 1100 रुपया के, और तू 10,000 रुपया मांगत हो डायरेक्ट। अरे, यहाँ 20-20 हजार देके तैयार हैं, 20,000, 30,000 देके तैयार हैं। 10,000 में लेखो लियो, नहीं जाओ। हाँ? वहाँ एजेंसी पे जाबो ना, इतना लाइन लागे, हालत खराब हो जाए, तुम्हारी फुचरा बिगड़ जाई। सुनो, बताइए, हाँ, हाँ, बताइए। बताओ। 3000 रुपया ले लो, दे दियो। 3000 नाही, 10,000 रुपया लागी, लेखो लियो, नहीं जाओ यहाँ से। एजेंसी पे जाबो तो पता लाग जी, फुचरा बिगड़ जी तोहार, इतना ढेर लाइन लाग है। अरे मालिक, हमरे घर खाना ना बनाए, लड़को है भूखा है, मेहरुआ गरियावत ही, कही दे तो कैसे जुगाड़। तो ई बताओ, तोहर मेहरुआ गरियावत ही तो हम का करियो महान? बाबू देखो, 10,000 रुपया लागी, अगर लेक हो तो दिल ले लाई के, और नहीं बाबू जाओ। तू तो मर्दे रटे हो हुए 10,000, 10,000। कही तो ले लियो, 3000 रुपया दे दियो। नाहीं बाबू, 3000 में ना हो पाई। ना हो पाई? ना हो पाई। ठीक है बाबू, जाइत है और कहूँ देखित है, जाओ तब अपन काम धंधा करो। हाँ, जाओ, एजेंसी में जाबो तो पता लागे, इतना भीड़ लगा, जाओ। एक से एक बेईमान, बताओ, यहीं बीचे में यहाँ तैयार होइ गए हैं साला। मना कहते का उठा के फेंक दिए हैं कहूँ, लेकिन अब का करी, मजबूरी में यहाँ बाबू। हाँ, का बे बाबू, का कचुआ है दिना भर? अच्छा, गैस बाटलवा? अच्छा, ठीक है, हम चाहे जहाँ से हियर के लेके आए बाबू, रख फोनवा, अभी हम बिजी हन। बाप रे बाप, बताओ, 10,000 रुपया गैस बाटला, केउ 4 में बेचत है, केउ 10 में यहाँ। यस गरज मोल लियत है कि अब का बताई। ए, रुको हो। का बे भैया? हमें गैस बाटला चाहत रहा। तब जाओ, लेके आओ। तो यह वाला दे दो बाबू, कै रुपया दी? यह वाला दे दी? हाँ। ये बताओ, हम तो एक गैस बाटला बेचे वाला लागे अरे भैया, हमरे घर में यह गैसवा ओराए गए, हमार मेहरुआ कचुआए ही। तोहरे ही बरसाती बे, हमार मेहरारू नाही, हम ना कचुआए ही, हैं? अरे भाई, दे देते तो बहुत मेहरबानी रहत भैया। ये फुल है, गरीब भरा है भैया। भरा है ही? कै रुपया दे दी? ये भरा है? अब का मालूम, लादे लिए जेके जात हो भैया, तो हम जानी भरा होई। भाग जाओ ना तो तमाचा मारब तुहे ना कि अंदर आ जाबो। इनसे गैस बाटल पैसा लीत हन, ये मारे चलत हैं। बउरही, बउरहा। हाँ, मारे चलत हैं, ओए। गैस बाटला चाहिए, नहीं देखत हैं कि फुल है कि भरा। अरे तो हम फिर मांग रहन भाई, पैसा देत रहन भाई। भाग, भाग, भाग यहीं से भाग। सारे बउरही बउरहा पता नहीं कहाँ से मिल जाता है, कुछ समझ में ना आया होता है। बड़ी मुसीबत पर तो एक ठो गैस मिला है, बहुत लाइन लगाएन भैया। अब लाओ यहीं बहरवा धरी एका, अब लाओ एका यहीं धरी दी था और चली था हाथ गोड़ मुँह धोए का आई थी, तब अंदरवा करी थे। एक से एक चूतिया मिला करत है रस्ता में यहाँ। बताओ सार, टेम्पू लेके यहाँ कहा था गैस बाटला बेचा तो हमें दे दियो। ये तोरे चूतिया नहीं तो, एक तो वैसे परेशान हन हम। गैस बाटला हमें लागत है कि भरा है, पहले एका देखी तब बताई। बहुत सही टाइम पे यहाँ मिल गए बाबू, रुक जाओ। अरे बड़ी वजन है, काम करी उठा। तो ई कहाँ ले जाते का? हाँ? बाटलवा हमार कहाँ ले जाते इधर पहले ही? अरे भैया, उठा के चेक करत रहेन कि वजन है कि ना वजन है, भरा है कि ना है। उठा के ले जाते रहो कि चोरी करे आए रहे हो? अरे हम चोरी ना करत रहेन बाबू, हम परेशान हन, गैस बाटला सुबेरे से घूमी त हमें कहूँ मिलत ना है। तो तू अपान ले जाओ ना एका, तू काहे ले जात हो हमार भरल का ला? हे भैया सुनो बताई। हाँ बताओ। गैस बाटला हमें दे दियो, जौन पैसा होए तौन ले लियो। अरे इतना दिना भर मरे हन वही घमवा मा, तब तो एक ठो गैस बाटला मिला है और वो तुम्हें दे दी। दे दो भैया, तार हथवा जोड़ी तो गोड़वा हथवा ना जोड़ो, ई तू चोरावे आए रहे हो नहीं? चोरावे ना आए रहे भैया। ई तू चोरावे आए रहे हो। हाँ? फिर चोराइबो अब? ना भाई। चोराइबो? ना मारो भैया, ना चोराइबे बाबू। हाँ। ना चोराइबे भैया। तू यहाँ से चुपचाप भाग जाओ ना, इतना मारब कि तू बेहोश हो जाओ। भागो यहाँ से। ठीक है बाबू। खो गैस बाटल वो हमार लेके आए रहे हैं। बहुत बड़ा हरामी है सार, बताओ, मार दिस फोकट में, ये खाली गैस बाटलवा छुए भर रहे हैं। अब चली थे घरे, उनका हम पहले बताई थे, जौन ये बैठी घरा बैठ के वो करत ही कि लेके आओ भराए के, भराए के। अब ये बनावे जिंदगी भर लकड़ी पे यहाँ खाना। अब गैस बाटला वाटला कुछ नहीं मिली, बहुत पस्त हो गया ना, मगजमारी हो जाई साला, हमें पता नहीं रहा। और एक तो ऊपर से ही और बवाल किया रहत ही, जाओ गैस बाटला भराए लेके आओ। बददिमाग मेहरारू पता नहीं कहाँ से मिल गई। हेलो, पकड़ो, उतारो एका। भर गए? भर भर कुछ नहीं गवा है, कहूँ नहीं मिला था गैस बाटला वाटला। अरे बाप, हमरे इतना कस के भूख लागा, हमार पेटवा वेटवा पिरात, हम कौन चीज तब बनाई खाई? ये बताओ, तोहरे ही भरे भूख लाग है? तोहरे गैस बाटला को जैसे कितना कितना बवाल भवा, तुम्हें पता है? गए वहाँ ब्लैक में यहाँ, वहाँ कहेन भैया गैस बाटला दे दो, वो डबल पैसा मांगत है। ओकरे बाद हम यहाँ गए एक जगह चोरी करे गैस बाटला, वहाँ पर मारी नहीं सब पकड़ के। हम कहाँ से लेके आई गैस बाटला? अब आज के बाद तो वहीं ले आओ लकड़ी और वही लकड़ी पे यहाँ खाना बनाओ, ठीक है? गैस बाटला वाटला नहीं मिली अब। जब बनाओ बताई लकड़ी चाहे चोरी करो, चाहे मारा जाओ, चाहे तार हड्डिया गोड्डिया टूट जाए, वहाँ हम नाई बाझी हन। हम्मे बाटलवा चाही तो चाही, हमार बप्पा दहेज दिहिन रहा। दहेज दिन ना? हाँ। ई पूरा दुनियावा परेशान है गैस बाटला कत्ती हो तो का कोनो परवाह ना है। लकड़ी खाना बनी तो बनी, चुपाई मार के जा घर में। तो लकड़िया तो नाई है। हाँ, हम लकड़ी कहूँ जुगाड़ करी थे, लेकिन अब गैस बाटला खाना नहीं बनी। जा यहाँ से।